अब देखा तोहका हुआँ मारे लड़की के सामने, हाँ। बल भी मारे। हाँ। हाँ? अब हुआँ जब लड़की के लियाए गए आगे, हाँ। तो काव कहत रही पता है? काव? कहिस, "भैया, इतना में तो हमार मूड खराब होइ बा।" भले, भले भैया कहिस। अरे, और एक बात सुनबे? हाँ। ओकरे बाद कहिस कि भैया, वो बहुत अच्छा लड़का रहन हमका। अरे चला। हाँ, तो आगे सुना। फिर ओकरे बाद जौन आ ना, कहिस कि भैया, ओकर आँख से आँख जब हमार मिली ना, जान ला एकदम दिल गदगद होइ गवा। जा बे, जा, रंगोपन खतम तो है। हाँ बे। और जानता है, और अगुआ गए ना, हाँ। तो कहिस यार, उनके तनिक शकल कम सही रही। और भाई, का हाल है? बस एकदम मस्त है। यार, जानता है? काव? दोस्त, तू ही नंबर एक लागत है हमका, इतना जने में से। हाँ। और हमका केउ जमबे नाहीं करत, केउ कह देते ना सही है। हमका, हमने पूरी दुनिया ऐसे जान ला देख लिए एक प्रकार से, लेकिन तोसे बढ़िया मनई हम, तोसे बढ़िया इंसान हम ना देखे ही आज ताईं कबू। काहे कहो? हॉटस्पॉट चाहता है का? हाँ भैया, दे दे यार, फिल्म डाउनलोड करते चलत ना रहन। वो तो हम जान गए ना, यही बिना इतना मलाई मारता है, हमारा नेट खतम है। बड़ा दोगला अभी तू। ऐसा कंटाप मारब वही ना हो जाबा, मनई बता देता ही। सर, ये तोसे बड़ा ये दुनिया में बेकार केउ हइये नहीं है। बस होइ गए? हाँ, अगर नीक हेरे जाओ ना, तब कबो कतहू न पउबे, बेकार हेरे जाओ तो तुहिन फिर पउबे आए के। हाँ, तो ठीक है, कौनो बात ना है बा, समझे कि नहीं? अच्छा, लेकिन जानता है, एक ही काम रहन, बतउबे कि नहीं? अरे पूछा। लड़की पटावे के रहन बे, कैसे पटाई? बस यह इतनी सी बात। पता है अभी तोहका? ई सब तो यार हमरे यार जान ला बाएं हाथे खेला। हाथ हथवा हमका दे दे काट के भी। बे साले हथवा दे देबे कि तोहका बताओ तो ज्ञान बताओ तो मतलब ई सब बहुत जल्दी बताए दे। अच्छा बतावा। देखा सामने से लड़की आवत ही है। हाँ। तू इधर से जाता है। हाँ। ओकरे लड़ जाया। अच्छा। ई बताओ पहले लड़की स्कूली आ कि ओसा? स्कूली अटे। तब तो फिर कॉपी किताब लेहन रहे। हाँ। हैं, लड़की के लड़ जाया। तो मतलब तगड़ा लड़ाई है, मोड़ सोड़ फूट जाए। अबे तो फिर तो यार तुरंत चला जाबा जौन अटे वहीं जेल। अच्छा। हाँ। अरे हिसाब से लड़ा और ओके कॉपी किताब गिर जाए, खा ले। अच्छा, कॉपी किताब गिरावे क्या है? तो छोड़ के वैसे नहीं बहा दी? अबे साले, इस तरह कौन प्यार होए तोसे? अच्छा, चल, हाँ, बतावा। कॉपी किताब गिर जे खा ले, हाँ। ओकरे बाद ओका उठाए के दे लाग्या, हाँ। और नजर से नजर मिलावे लाग्या। अच्छा। बस दिल के अंदर घंटी बजी, एक ऐती प्यार होइ गया। अरे यार, बहुत मस्त आइडिया लागत बा हमका। हाँ, एका तुरंत आजमाए ले। काम करे कि नाय? अरे यार, 100% काम करे। चला ठीक है। कहाँ जाती है? का करता रे? का भाई करता है? का भाई करता है? अरे, हाँ? का करता है? जब देखा तभी है, हैं? जब देखा तभी है। मैडम जी, इन्हन ऐसे हैं। ये सारे ना, जितना इधर से स्कूली लड़की आवत जात ही ना, ऐसे टकरइहैं, ओकरे बाद कॉपी किताब गिरा दिहैं, उठावे लगिहैं, ओकरे बाद अगले के दिल में जौन आटा प्यार के घंटी बजी है, प्यार होई, बस ये इनके सारे काम है। वैसे कहाँ जाती हैं आप? ये वर्मा जी के हियाँ जाती कोचिंग करे। हाँ, चला वहीं हमहू चलते, ये लिया, चलिए आवा। कबे है? चुप। तैन आइडिया बताए रहे बे। किस आइडिया की बात करत हा? अरे वो आइडिया सिम हमार चलावत है, फर्जी लेके साला लड़की से बतलात है। गजब दोगला इंसान निकल गई। ये सारा आइडिया बताए तो ये फंसाए दिस। रहा सारे मिलबे। ये हमका लागत है सुअरिन खोदे हैं, जगह जगह उमर के बहाए दे हैं। जितना कहा भैया खेते भाग चला, और जौन आटे खेती बाड़ी लखे रहा। आ कल इनका ससुर नाती कहे कि जौन आटे भैया वो चला जाए खाद लेता है, गेहूं पानी लगावे क्या सींचे क्या है। बाबू आई गए। अबे पहले बताओ कहाँ रह रहे थे? गए रहे है घूमे, उ घूमे ना है, काम से गए रहे है। अरे कौने काम से गए रहे है? हमहू जाना चाहित ना। कोचिंग। कोचिंग गए रहे है? हाँ। अरे बताओ माटी कहाँ से लगाए हाथे? ए, आवत रहे गिर परे है। अरे का भांग पे असर नाती जोन गिर परू? नाही, एक्सीडेंट होए होए, होश बचा है। एक्सीडेंट, होश बचा है? हाँ, तो उहे फिर लड़बड़ाए गिर परे, फिर चला आवत है सीधे। कौन ठाही? वहीं अपने तिराहवा पे। तिराहवा पा? हाँ। अरे ससुरे से बाइका लागे तो उ काम ना तो गाड़ी ना देखात रही? हमका देखात रहे, गड़िया वाले ना देखात रहे। ससुर के नाती अंटा के संटा बोलत है ते। उल्टा सीधा चलत रहू अब तू। हरदम हमरे गलती निकारबे, हमका पता रहत है। अरे नाही, बड़ी नीच यहाँ तू, हरदम तोहार गलती निकारत रही थे। कके तभी ने बोलाए रहा। खदिया का होई, खदिया लाऊ, गोहूँ सींचे के पड़ा है, और ओकरे बाद खाद छींटे के पड़ी यहाँ सब। ला देते जाते ही। अब कब लाऊ? हमार खाद जोन हो जाते घरे में हूँ। तो जा खाए लग, खाए का एक बार छीट दे, ला देते ही ना। जोन मन कहा तवन करा, हम जाब तो हइये खेते। हटा भागा। नाती, मारे हा जीव बिया ले यार। का बाटे, हमेशा फोन टनका के बोला ले तू, कौन कमवा बा? अपने भैया के समझाए ना सकते हैं? का बा, हमरे भैया कौन गलती कर देन जोन उनका समझाई हम? दहेज मांगत हाँ। दहेज मांगत हाँ? हाँ, हमरे तोरे शादी खातिर दहेज मांगत हाँ। अरे का मांग लेत हाँ? चैन मांगेन है और ओकरे बाद गाड़ी नॉर्मल नाई मांगेन है। हाँ। बुलेट मांगत हाँ। अपना बुलेट पाए रही, बुलेट इसमें लाई के जौन बुलेट मांगत हैं हमरे बियाहे में। और राय दाम उनका समझाई देब, कह देब हम लव मैरिज करते, लव मैरिज में दहेज ना मिलत। ठीक है? समझाए दे, समझाए ना फिर हम करबो ना करबे सदियो। अरे नाही, तू नाराज ना हुआ, हम उनका मना लेब, ठीक है? हाँ। हाँ, जाते हम बात करब, संजय फोन करके बताऊ। ठीक बा, जा। ए भाई, करा रुका। का बा? अरे, तहार दिमाग उमाग खराब है का? ई का करत हा तू? का करत हई? अरे यार, दहेजवा मांगत हा, तनी ढंग से मांगा, ऊंची आवाज में मांगा, तो मिलबे करे। और जात है बिलरियन खान म्याऊं म्याऊं कह चला आवत है। अरे तो यार, मांगत तो है, लेकिन उन्हन कहा थी लव मैरिज बियाह आटे, कुछ कम करा, कम करा, कम ना हो पाए, चाहे बियाह हो चाहे ना। हाँ, ऐसे न आड़ा रहा कि जो ना कम ना होए, अगर बियाह करे का दहेज द्या। हाँ, उनका बताओ द्या फोन करके तू। अरे यार, हम कुछ ना कहा, तू ही जोन करे को कई ले आप है। चल। ना हम बीच में ना आउ पाए। चला, हमसे मिलिए, फिर बात कर लेब हम, ठीक है ना? ठीक है। हाँ, तू बिंदास रह जा। हाँ, जानता है बे। का? सत्यम है ना अपने? हाँ, हाँ। उनका बहुत तगड़ा बेइज्जती करे हम। बेइज्जती काहे बे? दोस्त हो, दोस्ते के ऊपर। अरे तो यार, वैसे है ये, हमका दोगला कहि दे रहे हैं ना यार, मूड खराब होइ गया हमारे। अरे दोस्ती में इतना चल रहा, पर ओके जानते हैं, बोली खड़ूस या है, एक तो हम ओकरे मुँहे लागित ना है। अरे खड़ूस से का मतलब है यार, मजा ले लेन उनके बस लड़की के सामने। अरे तोरे लगे ना बैठे साहब। ओहो, आई गया। का भा, काहे रिसियाई गया हो? हाँ साले, लड़की सामने कौन जरूरत है तोको पीटे क्या? तो हुआँ आइडिया पूछे रहे, हुआँ बतावा, इनसे आइडिया पूछे रहे, हमको लड़की पटावे क्या? हुआँ जैसे जैसे बता रहे करते रहे, आए हमका पीट के चला गए ससुरो। आहा, एकदम पगलाई का? का बा? साले, ई आइडिया में हमरे रहन है। हमका ना बतावा, चला। अरे का चला? अब देखा तो का हुआँ मारे लड़की के सामने, हाँ। बल भी मारे। हाँ। हाँ? अब हुआँ जब लड़की के लिए गए आगे, हाँ। तो का कहत रही पता है? का? कहिस, "भैया, इतना तो हमारा मूड खराब होइ गया।" भले, भले भैया कहिस। अरे, और एक बात सुन बे। हाँ। ओकरे बाद कहिस कि भैया, वो बहुत अच्छा लड़का रहन हमका। अरे चला। हाँ, तो आगे सुना। फिर ओकरे बाद जौन आना, कहिस कि भैया, ओकर आँख से आँख जब हमार मिली ना, जान ला एकदम दिल गदगद होइ गवा। जा बे, जा, रंगोपन खतम तो है। हाँ बे। और जानता है, और अगुआ गए ना, हाँ। तो कहिस यार, उनके तनिक शकल कम सही रहे। अब भाई जौन कहिस यार, बता दीन यार, फिर कहिस भैया तू, तोका भैया भले कहत है, लेकिन तोका हमार तो यारी मित्रता बनी रही। हमार बतावे, हमार। मुंह बंद कर ना, सैंडल उतार के मारब। एक बात बता दी, होश में होइ जा। हाँ। अरे शांत रहा, कचर कर। तू शांत रहा। ई बतावा, तू हमका आगे बढ़े दे चाहता कि नहीं? नहीं। मतलब, हाँ, हाँ। बढ़े दे चाहता है ना? और का? एक चीज करबे? का यार, तोरे खातिर जान हाजिर है, सब कुछ करब। जान जिन द्या। हाँ। हमका आगे बढ़े बिना हमसे जौना दोस्ती तोड़ द्या। ये कौन बात है बे? कबे मतलब हम दू जने बेकार रही? सब दिन खाया पिया हमारे यार दोस्ती तोड़त है, खवावे के पारी आवत है तो। ज्यादा दिमाग ना खराब करा, उ लड़किया इहे कहिस है, कहिस भैया अगर तोरे अंदर गुण अच्छा होइ गया ना, भैया से तोका हम सइयो बनाइ लेब। ये भाई। अरे बे, हम जात ही। कहाँ? एकरे लगे आज बाद बैठब ना। अरे बैठा, तोहरे मरचा ही लागत रहत हमेशा। अबे, ए, हियाँ का करता है? को ना भैया, वैसे बैठा रहे, बतलात रहे। बैठी आ क्या, याद क्या है? अरे काम क्या करे? अरे यार, देखा करे, चार मनई रहत है, तू तो अउते मान तुरंत पेले ही लागत है। बैठ बे। आलू पेड़ी चढ़ावे का है? अबे, बैठ घूमत बे, क्या? बैठ बे, का फालतू जात घूमत है? हाँ, बैठ, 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 बैठ। अरे यार, जा। बैठ, बैठ ना, बैठ। हाँ, तो हमका बहुत कहत रहा बैठे यार। अरे नहीं, जा, जा, चल बे। चल जल्दी। तोरे साथे रहले बेकार बा। अरे जावल यार।